कि हरे रामा सावन बीता जाए बलम नहीं आए रे हारी, कि हरे रामा सावन बीता जाए सजन नहीं आए रे हारी, बलम नहीं आए रे हारी, सजन नहीं आए रे हारी, कि हरे रामा सावन बीता जाए बलम नहीं आए रे हारी, सजन नहीं आए रे हारी। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग जरूर देखो और कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा और चैनल के सब्सक्राइब कर लिया जाए। सब्सक्राइब करे से आप लोग को कुछ नहीं जाए भैया, बाबू, बहिनी, तो सब्सक्राइब कर लिया जाए और लाइक तो जरूर कर दिया जाए। हे रामा सोरहो सिंगार न भावे, मोहे बलमा के याद न आवे माही। हरे रामा मोरी सुध बिध है बिसराए, बलम नहीं आए हे रामा। ही हरे रामा सावन बीता जाए, बलम नहीं आए हे रामा। अरे का मटकना बच्ची, काव तू गावत बाटिउ, सावन में ना आवे सैया सुध बिसरावे, ई कुल काव गावत ही, कवन ऐसन तकलीफ होई गए बच्ची? अरे ललिका बहिनी, अब तुहें हम काव बताई, काव अपने जेरा खलिया तुहें हम सुनाई बच्ची। अब देखत बाटी तुही अपने अखिया से कि दिन भर सिवाने में लई जाए कहिया छगड़ी बकरी भेड़ चरावा जात है अपने सब। अगर जो अपने सबके मर्द बगर जो घरे होत है तो ई नौबत आवत कि छगड़ी बकरी रख लोग चलावे? अपनहु सब अपने मर्दन के साथे बैठ कर बोला बतियावा जात, थोड़े का मस्ती मजाक करा जात। अब यह दिन देखे पड़त है कि मर्द घरे नाई बाटे। तुही बताओ, कुछ गलत हम गायन बहिनी? अरे नाई बच्ची, तू सही कहत बाटी, सही कहत ही एकदम से ना बहिनी। देखो, 6 महीना से हम छगड़ी लाइत बाटे चरावे, और हमरे वो दिन पे दिन बतावत है कि बिहान नाई, अगले महीना में, अगले महीना में नाई, दूसरे महीना में, ऐसे दिन टारा करत है। लेकिन नास भय ना भय कि मेहरारू के दर्द और कुछ तकलीफ समझ के चला आवे कि वनहु कहिया थोड़े के सुख चाहत रहत है। अब बताओ, अपना वह शहर में बैठा मजा मस्ती करत है और हियां हम सिवाने में लाके छगड़ी चराई थे, ई नीक चीज बाटे? आई हो बहिनी, कुछ नीक चीज नहीं बाटे। हम तो बूढ़ा से साफे साफ कह देन बाटे, अगर जो अपने बेटवा के बुलावत हिउ, साल भर बीत गए नहीं आया घरे, बेटवा के बुलाइबू तो हम रुकब, नहीं तो अगले महीना हम बुलाए के अपने भाई कहिया नैहरे चला जावा। हमरे बस के नहीं आई कि दिन भर लइके सिवाने वहिया भेड़ी राव छगड़ी चरावे के, फिर ओकरे बाद घरे लइके आए कहिया खाना बनाओ, बर्तन चौका चूल्हा बर्तन करो, ई हमरे बस के नहीं। हम नहीं कह पाइबो दिन भर तू खटिया बैठ कहिया खाली खाला अपन देह तूरो, हमसे नहीं हो पाई। हम भाग के चली जाओ अपने नैहरे अपनी अम्मा किया, हम राव ठीक बाटे, जब तक तहार बेटवा घरे नहीं आई तब तक हम नहीं आई। एक बात का जान लियो, हम तो साफे साफ कह देन बाटे बच्ची आज। नाई हो बहिनी, सही कही बाटे, एकदम सही तू कही बाटे। आज हमहू चल के अपने बूढ़ा से फरियाई लेबे कि हम देखो यही नहीं रह पाइब। तहार बेटवा 6 महीना होइगे घर का मुँह नाई देखिस बाटे, हम रोज रोज सिवाने में नाई जाए पाइब। गर्ज काहे तो अपने बेटवा को बुलाओ, नहीं तो हम भाग के नैहरे चल जाबे, हमसे नाई हो पाई ई सब चीज। अरे हे मटकनी, और हे ललकी, तनी सा हमार छगड़िया देखा करिए, और हम जाई गौवा महिया थोड़े पानी वानी लेके चली आई, और तोहरऊ लोग पी लियो, और हमहू पी ली। जाई के हम घूम के आइत बाय, तो थोड़े देखा करो बच्ची लोग। ये देखो चमनलाल चाचा, ठीक बाटे, हमरे सबके दिमाग तो वैसे अपने घर से खराब बाटे, और साल भर से लायक छगड़ी चरावे के परत बाटे। बियाह भय नहीं, 2 साल के बाद भेज देन कि जाओ छगड़ी ले ले चराओ, ठीक है, और तू चुप मार कहिया अपन छगड़ी चराओ के चराओ, ना लेके चला जाओ अपने घरे बांध दियो, जान पायो, हमरे सब नहीं चराए पाइब। एक बात साफे साफ कह देन बाटे। अरे तो कवनिया तोहरे सबके हम राज रियासत लिए के कह दिहन बाटे, खाली खाल अपन छगड़िए तो देखे के कहना है, तो थोड़े के देख लेबो तो कवनिया तोहरे सबके कुछ घट जाई। हम जाए के घरा से बस तुरंते आउतो तो ही, पानी पियास लाग है, अब आदमी पनियो बिना मर जाए। तो रही लोग बताओ, अरे देख लियो बच्ची लोग, काव तोहरे सबके बिगड़ जाई, कुछ देख लेबू, चार ठू तोहरे लोग के चगड़त बाटी और चार ठू हमरे लोग के चगड़त बाटी। और वही सतवा अगर जो हमरो देखा करबो तो कौन ये तोहरे सबके अखिया का रोशनिया घट जाई? अरे अखिया के रोशनिया जाए तोहार और फूटे करम तोहार, आँख तोहार फूटे, ठीक है, हमरे सबका काहे फूटे? छगड़ी तोहार हुए तो तू चराओ और ना हुए मन कहे तो ना चराओ, लेके जाओ बांध दियो अपने खूंटी खूंटा महिया, समझो? हमरे सब ना चराइब, हमरे सब आपन देखब, खाली खाल तोहरे का अगर जो बिगवा सियार उठा के लइके चोर चकार तो लइके जाए देब, ठीक बा? हम नाई देखब, तोहर जौन मन कहे तौन करो और ना मन कहे ना करो, पियासा मरो चाहे ढियासा मरो। अरे हे मटकना बच्ची, हे मटकना बच्ची, हो देखो, हो देखो, मोटका जिज्जी काव मूड़े बैग वैग रखे लइके जात बाटी, कौनी ओर जात ही? चलो तनी से पूछा जाए तो, का भय, कवन ऐसन बात होइगे कि दुपहरी दुपहरिया मइया जात बाटी बैग वैग लइके? अरे कहाँ रे ललकी, कहाँ रे? ओ देखो रे दादा रे दादा, सही मइया ई मोटका जिज्जी कहाँ बैग वैग लिहे जात बाटी? नैहरवा से तो वही 2 रोज भय बाटे आई हैं, और ई फिर कहाँ जात बाटी? कौनी ओर सर सपर के जात ही? बैग लिहे बाटी, बड़ी गुस्सा में लागत ही, का बात भय वही रे? हे दादा, सुनो, हमरे लोग के 10-12 छगड़ी बाटी, यका तू देखा करो, और हमरे सब बस तुरंते बड़की जिज्जी से पूछ के आवा जाता है। बस तुरंते तोहे खत्ती पनियो ले आई, परेशान ना हुआ तू, ठीक है? आई गए बस। ये सुनो, तोहरे लोग का कहन आपन छगड़िया हम देखे गई, तो तोहरे लोग के परान जाए लाग, छाती फाटे लाग एकदम से। और हम तोहरे लोग का छगड़ी देखी, भूल जाओ, कब्बो न देखब, ठीक है? गज का है आपन छगड़ी देखो, नहीं साथे लइके जाओ, जान पाई, देखब नहीं हम। हे बहिनी, सुन, सुन, चल अपने सब, ई छगड़िया इसे चरा करिए, कहूँ जइयो ये नहीं, बस चल तुरंते बड़की जिज्जी से मिलके आवा जात है। कितना देर लागी? 10-5 मिनट लागी नहीं, तब तक छगड़िया कहाँ चली गई? चल रे बहिनी, चल। बताओ, पुजरिन चली गई दोनों मिली छोड़ के यहाँ छगड़िया अपन। अब हम देखी यही, अब बाहर आ जाई तो कहिए तुम्ही चुरा लियो बाटे, हमरे ऊपर फालतू में इल्जाम आई। अब हम देखी, इहो एक रिस्क ली हम। का बताई, साला जिंदगी चौपट है एकदम तना। का हमरा किस्मत कौने चीज से लिखा हुई? पेन वन से, कलम वलम से तो भगवान ना लिखे हुई है, कौनो औरो चीज से लिखे हुई है। तो आप ही लोग बताओ और सब्सक्राइब तो कर दियो यार। इनके दहिजरू पुतऊ कहिया बहुत चर्बी बढ़ गया बाटे। अब हम जाइत बा अपने अम्मा खिया, आइब नाई हम नैहरे से ना, आइब नाई। ससुरारी के तो मुंह नहीं देखा, जब बूढ़ा और एनहू सुखाई जाए, एकदम से ना अघाई जाए कि मोटका रहे पे और मोटका के ना रहे पे कवन दिक्कत परेशानी होत है। इनके बिटिया आए बाटे, इनके बिटिया देखित बाटे, कई दिन लोग का संभार लिया थी, कई लोग का संभार लिया थी, देखित हम। अरे बड़की जिज्जी, ई बैग सैग लादे फाने कौनी ओर निकल दिहू बाटे? नैहरे तो नाई जात हबू, काहे के रक्षाबंधन बांध कहिया, वहीं तू 2 रोज भय बाटे, आयु बाटे नैहरे से ना, तो नैहरे कोर तो ना जाती, फिर कहाँ प्लान बनाए लिहू ई तुरंते तू बैग सैग लादे फाने जाती? निरहू भैया तो नाई बाटे सथवा कि वह लेके जात हो कहूँ छोड़े छाड़े। अरे बड़की जिज्जी, सही में तू कौनी ओर निकल दिहू बैग वैग लादे फाने? ई तो हमरे लोग छगड़ी चरावत रहन तो देख लिहन कि बड़की जिज्जी कौनी ओर जात बाटी। का ऐसन बात होई गई जिज्जी कि दुपहरिया में तू निकल दिहू बाटे पैदल से ना ले कहिया अपन बैग सैग? अरे अब बच्ची लोग, तुमसे हम का बताई मटकना और ललिका, तुमसे का बताई बुढ़िया, ई बुढ़िया हमार जीव खाए लिहे बा, हमें जिए नाई दी, एकदम से हमरे छाती पे मूंग गलत ही मूंग। अब हम का बताई तोहरे लोग के बच्ची, आपन दुखड़ा एकदम से हमार जियरे जानत है कि कौन मेर से उन्हन के लगा हम काटी थे, एकर ये कमवा कई के 1 मिनट बैठ जाई थे ना, तो एकदम से ना चिल्ल गुहार वही मेर मचावत ही, एकदम से कंकाली घर बनाई दिया थी बच्ची। अब हम ही जानी थे का करी, एकदम से परेशान हो गए बाटी। यही नाते हम ऊब कहिया नैहरे जात रहन अपनी अम्मा घरे, अब ठान लिए बाटी कि आइब नाई हम। एक बात तो हम सही मानब जिज्जी, तोहरे घर में कुल एकदम से ना ठीक ठाक नाई चलत है। तोहे ऐसन बूढ़ मिल गए बाटी कि तुमसे काव बताई हम, तहार करम फूट रहा जिज्जी। तू ऐसन सुतार मेहरारू, ऐसन पतोह पा है बूढ़ा कि काव बताई तुमसे हम, लेकिन तो बूढ़ एकदम से डाइन मिली है तुहे, डाइन एक नंबर के। अरे अब तू ही बताओ मटकना, तू ही बताओ। सुबह से ना हम छानत रहन पापड़, पापड़ वापड़ छान कहिया हम रख दिहन कुलिए। और नात बात आइन सब जने, खाना पीना खाइन, खाए पी के सब जने आराम करत हैं। और हम तनकी भर गएन अपने बेड पर लेट गएन तो वही खत्ती मार धा कच्चर मचाइस, एकदम से बुजरी मार धा कच्चर मचाइस। एकदम से 2 मिनट में इज्जत पानी कुल ले ली। काव कहा थी कि तू काम धाम कुछ करते नहीं हो, खाली दिन भर खटिया का कर तू रथी, एकदम से खाए खाए मोटान जात ही बुजरऊ तू। ई कुल मेर बोली बिचड़ी हमें सुनावत ही, तो का करी? हमहू बैग सैग अपन पैक किहन तुरंते चल दिहन, कहन जाइत बा अपने अम्मा खिया, अब आइब नाई हम जीवन में हिया, अपन रहो दोनों जने सुख भोगो महतारी पूत। अरे नाई जिज्जी, सही कहियो, एकदम सही कहियो। साल 6 महीना रहो नैहरे, तब पता चली ये बूढ़ऊ कहिया, तब पता चली। जवन खटिया का तुरत रही मिल जात रहा खटिया पहिया खाना पानी, कुलिए जब नाई मिली बनावे के पड़ी, तब गाड़ी नस ढील होई इनके, वैसे नाई ढील होई। जवन बहुत उतान बनी घूमत ही ना, अब पता लागी जब बाहर चले के भीतर तक करे के रही। यही के नाते परेशान हन बच्ची लोग। अब हम जात बाटेन नैहरे, मिले भेटाए खत्ती आवे करब, लेकिन तो घरे नाई जाब, गौवे महसी तोहरे लोग से मिल भेटाए के चली जावा करबे, लेकिन आवा करब हफ्ता खाड़ महिया, तोहरे लोग के मोह लाग रही ना, यही के नाते का करब और बच्ची। नाई, नाई जिज्जी, चली आवा करे, चली आवा करे, मिले हफ्ता खाड़ महिया, आ दिन दूर हमरे साथ चली आई, आ दिन दूर तू चली आई, बीच रास्ता मिल के तू अपनी ओर चली आई, हम अपनी ओर चली आई। हाँ, हाँ, बच्ची, ठीक बा, हम चलित बाटन, का बताई, पैदरे, पैदरे जात बाटे, अब गोड़ा वोड़ा पिराए लागी, का बताई, एकदम से कुल। नहीं, नहीं, जिज्जी, ठीक बा, ठीक बा, चलो तू आराम से जाई, थोड़े कहिया देख दाख कहिया, हाँ। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग के पसंद आए हुए तो चैनल का सब्सक्राइब करें और बेल आइकन प्रेस कर दें, ताकि अगला वीडियो डाले पे नोटिफिकेशन आप लोग के सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सके। तो मिलते हैं अगले वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।